दादा, ये दादा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, आज तोहार हम तनिका नीक के इज्जत उतार लेई, तबई ठिकाई। अब तू जौन है, हमरे चुप रहे के नाजायज फायदा उठावे के शुरू कर दिया है, तू हियाँ आओ, पहले बहरे डंडिया आओ। का बा भैया कोके, काहे रिसिहा परा है भैया? अरे कुछ सबेरे सबेरे जौन है नाश्ता पानी खाना दाना कुछ खायो कि नाहीं खायो? ई बताओ, रिसिहा नाहीं परा जात भैया, घर मा रह के रिस कोह नाहीं करा जात, बताओ खायो कि नाहीं खायो? खाना पीना के जहन्नुम मा, ई बताओ कि हमरे छोटके बेवक बियाहवा तू तय करायो, हमार बियाह गौन होई कि ना होई? हम ऐसे रंडुए बैठा रही जिंदगी भर, हम बरवो झरी के कुल हमार। आखिर तुहे का सूझत है, जो हम अपने मुँह से न कह देई तो तोहरे बिल्कुल फर्क नाहीं पड़ी कौनो, तोहरे नाहीं बिलगा, तू आन्हर वान्हर हो। आय, बताओ हमें, तोरे बहुराई करे रे है, हमार उमिर निकरी जाते, हमरे उमिर के केतना लड़के गाँव में रहे, सबके दू दू तीन तीन ठो लड़के होइ गए, सब आपन लड़का खेलावत है, हम ऐसे बैठा रही जिंदगी भर। आय, तू बाप हुओ कि दुश्मन हुओ हमार? परुइया बियाह हमार तय होत रहा, परुइया होइ गए, तब तू बौरान रहो, तब तोहे चाहत रहा दुनिया के धन संपदा, आखिर हमार बियाह काहे न हो? का बा तबलदार भैया, कोके कुछ रिसिहा परा है, हमें लागत है। अरे, यनहु तोहे सुने के चाही, तोहार जेठ बड़ा लड़िका हुए, यनके काहे नाई तू फिकिर रखते हो तनिको भर? हाँ, बोलो ई तबलदार। देखा तो चिरौंजी काका, बताओ, मेरचुआ के बियाह तय कराए ये हमरे रहते भाई, हमार कौनो ठौर ठिकाना लगबे न भाई, हमार ये जिंदगी पार करिहैं, इनसे पूछो सार से कि मने हमसे कौनो दुश्मनी है, इनके कौने जन्म के दुश्मनी हमसे ये निकाला चाहत है। हमार उमिर होइ गए 34 साल के, बार कुल झरि गए हमार मूड़े पर से। अब का करी, हम कहाँ जाई मूड़ पटकी, जब हम अपने मुँह से मजबूरन हमें कहे के पड़ा है, का जाने रहो, हम कहित ना, लेकिन तोहरे जब नाई बिलगात बा, तू आन्हर होइ गए एकदम से, बौरही तोहरे गरेरे है, तब हमें कहीं देख पड़ा आज। ई तो गलत है तबलदार, तुहें पहिले कोके के ख्याल रखे के चाही भाई। जैसे इनके उमिरिया निकल जाई, अब जब छोटकने लड़कवा के तू बियाहवा तय कर दिहो, तब जहाँ से इनके करे जाबो ते पूछी नाई कि बड़का काहे वैसे बैठा रह गए वहीं तक, कुछ न कुछ एकरे अंदर कमी होई तब एकर बियाहवा नाई भय। ई तो गलत है भैया, बिल्कुल साफ है, साफ गलत है। यक्के निगाहें देखे के चाही, जब जैसे लड़के चाहे दुई हुए चाहे चार हुए, सबका यक्के निगाह से देखे के चाही। तुहें एक पाँच में दुई भाँत नाई करे के चाही भैया। आखिर कुछ तो कारण होई, यही में न करो, यही में न करो, हमार कहा मान लियो तू तबलदार, नाई बड़ी जगहसाई होइ जाई। बा पेलई काका, जनते कुछ हइये नाई, हम तो जानित एकर सारे के करनी कुल, तोरे सब कुछ नाई जनते, न चिरौंजी भैया जाने न तू जानो। यह सार 34 साल के होइगे, अबहीं बिस्तरा पे मुतत है, बिस्तरवे पे मुती हैं, ये रात में उठ नाई सकते। रात में इनके सार के बिलगाते नाई, 18-17 साल के रहे तब से नाई बिलगाते इनके। मिर्गी आवत है इनके जब तब, तब के करिया बिटिया के ले जाई जिंदगी बर्बाद कर दे काका। हम यह में न कर पाई, केहू बिटिया के साथे इतना गलत हम न करब, जानो, नाई तब जिंदगी भर हमें ढोए परी। इनसे पूछो सार से कि ये 34 के हुए चाहे 44 के हुए, जब ये नहीं अपने ऊपर नाई तनिको भर कंट्रोल नियंत्रण कुछ बाय, तब करे का इनके, हाँ, का कैलिए इनके? कोहा कोके भैया, तू अबहूँ बिस्तरवा पे पेशाब करत हो, ई तो गलत है कोके। और तो कुल चलो ठीक है, मिर्गी आवे, राती में ना बिलगा, ई सब तो चलाऊ है, कौनो मेर के चल जाई। जैसे जरूरी थोड़ा है कि बियाहवा होते तोहरे मिर्गी आ जाए, ई नाई जरूरी है। लेकिन ई बिस्तरा पर पेशाब करे वाला कम समझ में आवत है, जैसे आदतिया तोहार थोड़ा छूट जाई। यही में नाई चलत भैया, इतना उम्र के होई गो, अब तक तुहें कुछ जैसे बूझ विचार होहिन का चाही। बा चिरौंजी काका, जनते हो हइये नाई, हम रतिया में हमरे थोड़ा धुंधुर बिलगात है, साफ नाई देखाए परत। तब परुइया हुआ ठंडिया के दिना महिया खूंटा बाज के भैंसिया के ऊपरा गिर पड़न, तब भैंसिया हमें बहुत मार दे, रतिया में उठा रहन पेशाब करे खातिर। तब हम कहन कि अब जब नाई ढेर ठीक से बिलगात तो बिस्तरवा ठीक है, कम से कम भैंस वैंस तो न मार जाई हमें। यही नाते काका हम मारे डर के रतिया में उठित नाई, वहीं बिस्तरवा पे आपन निपट लेइत है। जब अंजुअर हुआ था तब उठित है काका, का करी, हमार मजबूरी समझो तू। ना, ना, वो तो सब ठीक है, हमरे लोग तो समझबे करब मजबूरी तोहार, लेकिन जैसे तोहार बियाहवा होई ते नाई समझी वमझी, जानो, ते तुहें छोड़ छाड़ देई चल। तो अबहीं तो ऐसा है, कम से कम ई कहा है कि बियाहवा नाई भय, बियाहवा होए के बाद जब मेहररुआ छोड़ चली जाई, तो गौवा भर तुहें पदिया के मार डरी है, जानो कि नाई जानो। यह नाते हमें लागत है तबलदार भैया थोड़ा पिछड़त होइहैं, और कौनो बात नाई है। भाई, एक से एक बौराहा के गाँव में बियाह भय, हमरे रत्ती भर कमी है तो तोरे सब हमें एकदम तू पगलम गिनती करत हो। यह में नाई होता, मने बताओ, बैल यस काम करी थे घर भरे के, हाँ? सबेरे उठ के चारा काटे से लइके संझा के हर काम, गोबर बहाई, घर के काम करब, कुल हम करी थे, हमरे अंदर कौन कमी है? निछान जंगरे जांगर हमरे देहिया भरे में है। हम ई मानब नाई, ठीक है, ई जबरई हो, जबरदस्ती, ये जान बूझ के हमार बियाह नाई करा चाहते। अब एका खत्ती हम थाना पुलिस करब, एका जान लियो बप्पा, हम ऐसे नाई बड़े आराम आसानी से जाए देब, ठीक है? जे आई ते समझ जाई, कुछ रोज तक रही, ओकरे बाद समझ जाई। जानो कि नाहीं जानो, नाहीं तो हम घर के अंदर में लाटरिन बनवा लेब, हुआँ बल्ब जलवा के राखब हरदम। हम वही में अपन जावा आवा करब, लेकिन हमार बियाह होइ के चाहिए, का बताई देत है। हाँ, हाँ, ई बात सही है। तबलदार यस है कि तू घरा महिया बनवा लो लाटरिन, जानो, जौन 12,000 रुपया प्रधान देत बाटे, वह रुपयवा लइके कुछ अपने लंग से लगाए के घर में अपने बनवा लेव लाटरिन, और ई समस्या से मिल जाए मुक्ति। कोकेउ के कुछ भाई कइ दियो, नाहीं तू कई दिन तक बैठा रहबो। आखिर तोहरो उमिर हुअन चली जात बाय। अब इनके तो अब आखिरी चलत है, जब 2-4 साल और ना आगे गए, तब इनके बुढ़ापा में गिनती हुए लागी, जानो। तब एक काम करो, तू कौनो न कौनो इल्लिम लगाए के इनहू बियाह देव कर। अरे, ये कुछ सोचे तब तो रास्ता निकाले, रास्ता निकलत है, ऐसे थोड़ा अपने मन से रास्ता निकल जाए, ये चाहता ही नहीं है, हमरे साथे सौतेला व्यवहार करत है। तो आज रात में हम सोचन, सपना देखेन हम रात में, तब हमरे ख्याल आए सवेरे उठ के कि ये तो हमरे साथे गलत रुख इख्तियार के बाटे, यही नाते हम कहित है। ई जान लियो, तुहें 1 महीना का टाइम देत है बप्पा, 1 महीना में जब तू कौनो फैसला हमार न किहो ना, तब यह फिर बवाल होई, अब ढंग से बवाल होई। हम थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल कर डालब का खर्ची।